तो हेलो भैया लोग, नमस्ते, का हाल चाल? उम्मीद है स्वस्थ होबो, व्यस्त होबो, अपने अपने जिंदगी में खुश होबो। तो भैया कुछ दिन से हमार रहा तबीयत खराब, इसलिए टीम के साथे वीडियो ना आए पाव रहा, ना अवधी सितारा टीम में काम कर पाएन, ना अपने चैनल पर काम कर पाएन, ना रील वीडियो बनाए पाव रहेन। तो आज फिलहाल कुछ तबीयत ठीक ठाक है, तो हम सोचे लाओ अकेले एक वीडियो बनाए के डाल दी। अगर आप लोग का अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट जरूर करो। भैया ऐसा ही चलत है धान का बैठौरी, धान का बैठौरी चलत है, आप लोग का मालूम है, बहुत जोर तोड़ से। तो ऐसा जो ट्रैक्टरहा वाले हैं, सबका खूब फिरावत हैं। अब जैसे खेते में पानी भर के एकदम तैयार है, मजूर लोग खेते में मेढ़े बैठा अगोरत है कि ट्रैक्टर आ जाए, लेवा हो जाए, धान बैठाए दी। अब घर वाले फोन मिलावत हैं, "अरे बाबू, कहाँ रह गए हो? ट्रैक्टर वाले के कह रहे कि 10 मिनट में आइत बाटे।" अब वहाँ से ड्राइवर लोग कहे, "बस रुको, 5 मिनट में आइ गए ना, 5 मिनट में।" फिर 5 मिनट बीत गवा, फिर ना मजूर लोग बाहर घमान है, खेते में बैठा है, कहते हैं, "बाबू, कौन में ट्रैक्टर बुलाए हो, अबहीं तक ना आए, देर हो जाए तो हम जाई दूसरे के बैठाए दी, तहलिक तू अपन ट्रैक्टर बुलाओ।" फिर घर वाले कहते हैं, "अरे रुको, बस अउते हैं, कहीं नहीं रास्ता में बाटेन।" फिर 5 मिनट बीत गए, नाई ट्रैक्टर आवा, फिर फोन मिलाइन, "अरे बाबू, 5 मिनट बीत गवा, कहाँ रह गए बाबू? खेते के पानी झुरान जात बाटे हमारे, जल्दी आओ।" "बस रुको चाचा, रास्ता में हमार बस आइत बाटे।" फिर ड्राइवर लोग फिराए दिन, फिर 5 मिनट बीत गवा, फिर ना आए भैया। वहाँ मजूर लोग अगतान है, "बाबू, अगर ना आवे ट्रैक्टर तो हम जाई दूसरे के, जिनके ठेका ले रहे हैं, उनके बैठाए दी, तहलिक तू आपन लेवा कराओ।" फिर घर मालिक कहते हैं, "अरे रुको यार, बस अउता है, रास्ता में बाछा है, का करें, यही शायद कामे के समय ज्यादा है।" फिर ओकरे बाद में 10 मिनट और बीत गवा, फिर फोन मिलाइन, "का बे बाबू, अइबो कि ना अइबो? अरे खेते के पानी हमार झुराई के फिर से भरे के परी कि ना यार, इतना महंगा डीजल है।" "बस रुको, बस रास्ता में बस जान लो कि 10 मिनट लागी, बस तुम्हारे खेतों में पहुँचते हैं, तो तैयार रहो एकदम।" "हाँ ठीक है, आई बाटे।" फिर भैया अगोरत अगोरत कचाई के खेते में ट्रैक्टर लेके नाहिन पहुँचे ट्रैक्टरहा। वहाँ खेते के पानी झुराए के फिर से खेते में पानी चला है, इंजन चलत है धक धक धक। वहाँ डीजल खात है, ट्रैक्टरहा लोग खेते में पहुँचते ना है। फिर एक आधा घंटा बीत गए, फिर फोन मिलाए, "बाबू, आधा घंटा होइ गया, काहे नहीं दिखाई पड़े हो? ना आवे को तो बताई दियो, और आवे को तो बताई दियो।" "बस रुको, बस जान लो कि तोहरे खेतों गौवा के किनारे में एकदम पहुँच गए ना ट्रैक्टर वाले के, बस जान लो कि 10 सेकंड लागे तोहरे खेतों में पहुँचते हैं।" फिर मजूर लोग कहते, "बाबू, जैसे ना आवे तो बताई दियो, कब से बैठा इंतजार करा जाता है हमरे सब, एक तो घाम लागत है दुनिया भर, दूसरन के अबलिक बैठाए हुए थे हमें खेत, आए हमें सबका हर्जा होत बाटे।" फिर घर मालिक कहत है, "अरे बस रुको, आई गए, कहत रहे कि गौवा किनारे में पहुँचान ट्रैक्टर वाले के।" फिर नाय पहुँचे ट्रैक्टरहा लोग, फिर फोन मिलाइन घर वाले, "भैया, अब अइबो कि ना अइबो, या का बताई दियो?" "ओ बाबू, ऐसा है ना कि जौने गाँव में लेवा करत रहेन, वह गाँव में तीन चार जने और पानी भरे रहे, कहीं हमरो मार दियो तब जाओ, तो ऐसे एकरे वजह से ना आए पे केहू दूसरे खेल लियो।" फिर घर वाले कहत हैं, "अगर भैया जब ना आए रहा तो का करत देर तक टरकाए रहो यार? अब आई थे, कब्बे आई थे, 10 मिनट में आई थे, 15 मिनट में आई थे, बाहर मजदूर लोग बैठा अगोरत हैं, कचाए गए ना यार कि ना, दिमाग खराब कर दियो।" फिर दूसरा ट्रैक्टरहा हेरे लागे तो खेते के पानी एकदम झुराए गवा, मजदूर लोग भाग गए दूसरे के बैठावे, धान बैठबे नहीं करा। फिर रात भर पानी भरी, फिर सुबेरे ट्रैक्टरहा हेरे लागे तो कौनो मेर के कौनो ट्रैक्टरहा मिले तो धान बैठवाए लिहिन। तो ई होते ट्रैक्टरहा लोग के कहानी भैया। और मजूर लोग के कहानी अब बताई थे, ई होई के ट्रैक्टरहा लोग का, मजूर लोग के कहानी बताई थे। जैसे दिहाड़ी जब बैठावत है ना, तो उनके मिनट मिनट पर प्यास लागी, मिनट मिनट पर आस्की गुटखा मंगिहैं। "बाबू, आस्की मंगाओ, खावा जाए, मुँह सुखान जात है।" घर वाले आस्की लाइके देहैं, जब दिहाड़ी बैठावत है तब मिनट मिनट पर प्यास लागी। तनिके घरी में जैसे घाम तनी भर लाग, भाग के छाए, "अरे बाप रे बाप, दहिया भरभरा जात है, अरे दादा रे दादा, हाँ, दहिया भरभरा जात है, अरे दादा रे दादा।" इतना घाम बतास लागी जब दिहाड़ी पर बैठे हैं भैया कि का बताई। लेकिन वह काम अगर जो कहूँ ठेका पर ले ले है ना, तो इनके फिर ना घाम लागी ना बतास लागी। और खाए का दिहाड़ी जब बैठे हैं तो खइहें कमला पसंद, और जब ठेका पर बैठे हैं ना तो खइहें जाना तो का आस्की। और जब आस्कियो ना खाए पे हैं तो निकलिए चुनौटी मल के तमाकू आराम से फाँक के काम खतम। अब भिड़ा रही है ना, घाम लागी बतास भैया, खूब दबाई के बैठे हैं। एक दिन में चार चार जन के खेत बैठे हैं ठेका जब लिहा रही हैं, और दिहाड़ी जब लिहा रही हैं ना, तो इतना घाम लागी, इतना बतास लागी कि का बताई भैया। जान पड़त है कि उन्हीं कितना घाम लागत है, कितना सुकुवार बाटे। एक बिया निकरिहैं तो का ऐसे हिलइहैं, फिर घोबिहैं, फिर करिहाँव सोझइहैं, फिर दबइहैं, फिर करिहाँव सोझइहैं, फिर घुसेरिहैं। और जब ठेका में लिहा रही हैं, गपा गप, गपा गप, गपा गप, गपा गप बैठावत चला जइहैं, टाइमे नहीं लागी। अच्छा भैया, एक ठो और बात बताई था आप लोग का। भैया, मेहरारू लोग अगर गाँव में कौनो चीज केहू के देख लिन के लेके आई ही, तो जू के कलकान कइ डरिहैं मर्दे के अपने। जैसे गाँव में एक जनी साड़ी लेके आई, और लेके आई तो वह आई पड़ोसी की औरत का जनावे, "हे चाची, एक ठो हम साड़ी लेके आने, चलो देख ले कस बाटे।" अब चाची बर्तन माजे हैं, जल्दी से हाथ वाथ धोए के पहुँच गई उनके घरे, देखिन, "हाय दादा, कितना नीक साड़ी है, कहाँ लेके आई बहिनी?" "अरे कहाँ, फलाने खेतो लेके आन है।" "कितने के हुए?" "का मांग रहे 2000-1500 के लेके आन है, कितना गजब के साड़ी है, ऐसे तुहू ले लियो।" अब आई घरे, ना केहू से बताइन, ना सुनाइन, मुँह फुला के डब्बा घटी। बैठी ही दुआरी पे यहाँ ऐसे ओरमाए। बूढ़ा कहती, "पतोहिया, खाना ले आओ रे, खाई ली, भूख लाग है।" अब पतुआ एकदम भरुआन ही, एकदम मुँह फुलाए ही साड़ी करती। कहती, "जाते ना निकाल के खाई लियो।" सैसे सत्यार बैठी देखिए, जैसे "खाना ले आ रे पतोहिया, पानी भर दे रे पतोहिया, मूड़े में तेल लगाई दे रे पतोहिया।" अपना नाहीं कुछ कहते हैं, बस हम ही हरदम दौड़ाए रहे। जैसे सत्यार बैठी देखिए, जैसे मार के इनके दुनिया काम धंधा जुरते दिखाई लागी। "जाओ निकाल के खाई लियो, हम ना देबे।" फिर बूढ़ा कहे, "का भरे, काहे का भुआई के तना बुआ बाटी रे? का तोका कहि देन बाटे हम, हैं?" फिर कौनो मेर के खाना ना, यह रिस के मारे ऐसे थरिया आगे पटक के दई देही। बूढ़ो कहे, "पतोहिया, अरे पानी भर दे, नहाए ली रे।" "और जाओ भर लियो।" हाँ, जैसे सत्यार बैठी देखिए, जैसे मार के दुनिया काम इनहू के दिखाए लागत है। "जाओ भर के नहाए लियो, हम नाहीं जाबे, जाओ।" राती के आदमी काम धंधा के कई थका हारा, खाना मांगी, खाना दई देही। मुँह फुलाए डब्बा घती, जब वल्ले क होई, तो एक किनारे वैसी मुँह फुलाए के करवट होई के वल्ले जइहें। आदमी पूछी, "का भय रे?" "ए, कुछू नाहीं भवा है।" "तो काहे रिसियानी रे?" "ए, कुछू नाहीं भवा, हम काहे रिसियाई जाब? हमें कौन जाए रिसियाई के यहाँ? हम काहे रिसियाई?" "अरे का भय, बतइबो?" "ए, कुछू नाहीं।" "अरे बतइबे का भवा है रे?" "ए, कुछू नाहीं, फलानी चाची साड़ी लेके आए, इतना निक, हम सोचे रहे हमहू ले ली, लेकिन अब कहबे तो कहबो हमरे पैसा ही नाहीं है।" फिर आदमी कहे, "हरामजादो, जब जानत है कि ऐसा पैसा ना है तो तोरे साड़ी सूझा है?" "हम जानत रहन कि भैया बतिया कहबो, हम जानत रहन। अपना अब कुछ लिए हो तो दुनिया के पैसा निकल जाई। अभी 18,000 का मोबाइल लेके आओ तो तोरे पैसा रहा, अब हमें साड़ी खरीदे हो तो तोरे पैसा ही नाहीं है। बड़े आए हो।" फिर आदमी जब रोज देखे तो कहे, "अच्छा ठीक है, सवेरे लाई देबे।" "ये सही, तू हमें कितना मोहात बाटो।" अच्छा, कुछ मेहरारून के आदत इतना खराब होता भैया कि का बताई। जैसे आदमी थका हारा संझा के काम करके आवा, गोड़ हाथ धोइस, कहिस, "खाना ले आओ रे।" ले गई खाना दिन खाए था आदमी। वही खाते में का कहती, जैसे चार कौर खाई, जैसे कहती, "हे चिंटू के पापा, खाई ले, तोसे एक ठो काम बाटे, एक ठो बात पूछे के।" अब आदमी के आधा भूख मर के जुरते। आदमी सोचेला, "कौनो ऐसन बात तो ना जान के जौन पूछबे हमसे, कौन काम है, कौन काम है?" आदमी जल्दी से खाना वाना टार के हाथ वाथ धोए घर में गवा, कहते, "कौन काम है रे?" "कुछू ना है।" "तो बतइबो का खाते में कहा रहे कि अब कुछ पूछे के?" "वो कहत रहे कि हमें कितना मोहात।" फिर आदमियन के भैया कहीं तो खूनो वोनो खौले लागत है, जब ऐसे ऐसन बात मेहररुआ पेल देत बाटी। अच्छा, आदमी राती के आराम से खटिया पर लेटा है और कोनो हरामी दोस्त का फोन आवत है, आदमी काट दिया था, कहते, "का उठाई अब सार, बकवास बजिए करी।" फिर मिलाइस, फिर काट दीस। आदमी सोचत है, "अब उठेबे तो बकचोदिए करी, का उठाए एकर फोन सारे के।" अब मेहरारू बगली देखत ही वल वल की फोन काटत है, फोन काटत है। अब आदमी टार्च उठाए के, मोबाइल उठाए के चला के बाहर के पेशाब करे, पेशाब के आवल लगे। अब मेहरारू के मन में शक होई कि लागत है कि उस गहरे बतुआए। अब सुबेरे नाय पूछिस मेहरारू राती में, सुबेरो नाय पूछिस। फिर कौनो काम करती, जब झगड़ा भवा तब मेहरारू कहती, "ए जा, तू जौन करत हम नाय जानी थे।" आदमी कहते, "का हम करी थे रे?" "अच्छा, रतिया भर हमरे मोबाइल फोनवा आवत है, पेशाब करे के बहाना जात हो, बतुआ कहत हो, हम नाय जानी थे, हम सिखावत बाटे। जब अगवा तू करबो तो पीछे हम जब करब ना, तब समझ में आई तोहरे।" आदमी कहते, "हम कब बतुआने यार?" आदमी के यादे ना हम कब बतुआए कान पेशाब करे गए ना। अब आ जाओ परदेसिया लड़किन के ऊपर। कुछ परदेस जाए वाले लड़के जो नवा नवा होत हैं भैया ना, जब उनका नवा नवा परदेस जाए के होत है तो 15 दिन के पहले इतना खुश रही हैं, इतना खुश रही हैं कि का बताए। अपने यार दोस्त से कहें, "हे चिंटू, हम तो जाई थे परदेस, चले खुद बताओ।" तब चिंटू कहिहैं, "नाहीं बाबू, हम परदेस नाहीं जाबे भाई, हम पढ़ब लिखब, हमार बप्पा कहने कि भाई पढ़ो लिखो, तुका सरकारी नौकरी करे के बाटे, हम नाहीं जाब पढ़े वढ़े।" चलते हो ना, हुआँ चला जी, आराम से काम करा जी, संझा के घूमा टहरा जी, बर्गर खाओ जी, पिज्जा खाओ जी, खूब आराम से घूमा टहरा जी। 15 दिन के पहले खूब खुश रही हैं। और जैसे भैया दिन नजदीक आवे लागी, जैसे जियरा धुकुर धुकुर होए लागी, जब ई पता चली कि काल सुबेरवे जाए के बाटे, रात भर ओंघाई नहीं लागी, यह करवट से वह करवट, वह करवट से यह करवट घूमिहैं, ओंघाई नहीं लागी। सुबेरे उठिहैं, नहाइहैं धोइहैं, कौनो मेर के कपड़ा उपड़ा बैगी में पैक करिहैं। जब टाइम हो जाए, मोटरसाइकिल लेके मोहारे पर सेठ पहुँच जाए कि चलो टाइम होइगा ना, ट्रेनवा छूट जाई। फिर घर में महकी आँखी में आंसू भरे, यही मेर के, ऐसन मेर के रोधिन्ना बने कि लागत है कि रोवत ना आए हैं, हंसत है ऐसे। "अच्छा तो अम्मा अब चलित बाटे हैं, चलित है अम्मा, चलित है।" वह अम्मो के आँखी में आंसू, "जा तो हमार लल्लू, जा, आराम से करो खाओ, और कहूँ फालतू घूमे टहरे ना चाहे, और ट्रेन में केहू कुछ दी तो खायो पियो ना हमार लाल, कुछ खायो पियो ना।" अम्मो रोइहैं, वहाँ लड़कियों रोइहैं, सबके गोड़ वोड़ छुई के गाँव भरे में मिलके लड़की लोग घर से निकर देहैं। और जब तक रास्ता में दिखाई पड़ी कि लड़का जात है, जब तक अम्मा रास्ता में खड़ी होके से सुसका करिहैं। चला गए हमार लाल। जब लड़का आड़ हो जाए रास्ता के, तब अम्मा घरे भाग के अइहैं। अम्मा वही दिन खाना नाहीं खइहैं, ना रात में खइहैं, ना दिन में खइहैं। अब लड़के लोग जब स्टेशन पर पहुँचे ना, तो और जरा ऐसे धुकुर धुकुर होए लागी कि ट्रेनवे कैंसिल हो जाए तो ठीक रहा। फिर कौनो मेर के ट्रेन आइ जाई, ट्रेन में बैठ लेहैं। फिर कौनो मेर के 3 दिन सफर काटे के बाद में जब शहर पहुँच जइहैं, तो 10-15 दिन उनका मन नाई लागी, ना सामान का पता रही कि बॉटम का हुए, पतरा का हुए, पैरामीटर का हुए, फास्टनर का हुए। फिर मिस्त्री ऊपर चढ़ा रहे, कही, "ए, पैरामीटर उठाओ रे।" ये उठाए के पतरा दिए लगिहैं। फिर मिस्त्री हड़किया ली, "साले वो पतरा हुए रे, वो पैरामीटर माँगेन, वह पैरामीटर परा है, ओका उठाओ।" फिर ये जब मिस्त्री हड़किया ली तो रोधिन्ना हो जिहैं, घर का याद आवे लागी कि नाकम आएन ना यार, बप्पा कहत रहे पढ़ लिख लियो सारे, नाकम परदेस आएन ना। फिर घरे जइहैं चुप्पे से फोन मिला के कहूँ कोने में ना कहें, "बप्पा, हम घरे आइबे, हमार मन नाहीं लागत है।" फिर बप्पा कहें, "आओ सार बस जूता से मारी, जब कहा रहेन कि पढ़ लिख लियो, तब सार वहाँ उदमादर हो, शहर जाब, शहर जाब, तो मरो सार, अगर देखाए परे तो आज तार हड्डिया गोड़वा तूर डारब सार, हरामी हो नहीं के, देखाए ना परे।" फिर कौनो मेर के जू परतियत के रह जइहैं जो 5-6 महीना, फिर उनका आवे के मनई न कही। फिर काम करत करत ऐसे सीख लेहैं एकदम काम, फिर ओकरे बाद में लेबरे पे लिए लगिहैं, मजे मजे बहुत बड़ा ठेकेदार बन जइहैं उन्हीं लड़के लोग। भैया, शादी के बाद जब लड़की 3-4 दिन रहे के बाद अपने मर्दे के घरे और जब अपने फिर वापस अम्मा के यहाँ जाए लागत ही ना, तो उन्हों रोवत ही, लेकिन वो घूंघट में रहत ही, उन्हों का छोड़ के जाए के मन नाई कहत है अपने मर्दे के यहाँ, लेकिन वो सुसुक सुसुक अपने घूंघटों में रोए ले कि वो जान नहीं पावत है। और लड़के लोग जैसे दुल्हन निकर के घर में की बहरे आई, हैं, जैसे ही बोलेरो के पीछे जाए खड़ा होके अजीब तरह के मुँह बनाए ले। सुसुक सुसुक बोलेरो के पीछे रोइहैं कि हमार मेहरुआ जात ही। और जो कहूँ लड़के लोग देखे रोवत, तो कहें, "चला यार, प्यार मोहब्बत है, बेचारा रोवत है।" और कहूँ गाँव का पुरनिया मेहरारू देख ली ना, तो उनके जू का कंकाल होइ गए। जो कहूँ रस्ता म देख ले, "करिया दहिजरी क पूत, ते अपने मेहरारू करती रोत रही रे, हरमियावा नहीं के, नास काटो उछिन धई जाओ। मने मेहरारू बगैर निकसा जात हो, देखो मर धई के मेहरारू करती रोवत है हरमियो।" फिर लड़के लोग कहते, "कहाँ रोवत रहे ना मेहरारू करती? अरे दहिजरी पूत, देखे रहो इतना बोलेरो के पीछा सुसुक सुसुक भैंसियन करती रोवत रहे, हमें सिखावत बाट्यो। नास काटो मारे, अपने बाप का नाव माटी में मिलाई दियो, हरमियो नहीं के, उछिन धो नास काटो।" फिर लड़के लोग शर्माए के वैसे भाग जइहैं। भैया, शादी के बाद जब 3-4 दिन रहे के बाद में जब मेहरारू अपने मइके जाए लागत ही, अपने अम्मा के यहाँ, तो एक दू जोड़ कपड़ा अरगनी पर छोड़ जात ही कि फिर अइबे करब तो काव लेके जाइए का साड़ी वाड़ी, एक दू साड़ी टांग जइहैं। फिर जब लड़के लोग ना घर में हलिहैं ही, तो वह कपड़ा सबसे पहले सामने ना आई एकदम ऐसे। फिर साड़ी देख के ना फिर इमोशनल होइ जइहैं, मेहरारू की याद आवे लगी। फिर साड़ी पकड़ के चुम्मिहैं, "इहे पहिरे रहत रही, इहे पहिर के मेरा में लगावल्ले रही।" खूब चुम्मिहैं चटिहैं हुए साड़ी पकड़ के। और मेहरारू के याद इतना सताए रही ना कि सारा दिन न खइहैं, न भूख लागी, न प्यास। और वही बीच में अगर कहूँ बप्पा कहि दिन, "ए जा तेल पिस, जा गोहूँ पिसाए लाओ रे।" "हम ना जा पिसावे, जाओ, जाओ तू पिसाए लाओ, हमें ना पिसावे जाए के।" वहीं अम्मा कहि दिन, "जा लाला सब्जी ले आओ तो 2 किलो आलू, 1 किलो टमाटर।" "अरे जा तू ले लाओ, बप्पा से कहि दियो, हम ना जाब लेके आब।" मेहरारू की याद में एकदम टेंशनियान नहीं, केहू के कौनो बात सुनिहैं, ना कुछ कहिहैं, ना मनिहैं। मेहरारू की याद में हरदम टेंशनियान घूमिहैं। अच्छा, कुछ लड़के ऐसे मेर के होते हैं भैया कि बप्पा जैसे कहिन, "हे पप्पू, हियाँ हो।" "का हो बप्पा?" "इतना हैदासा का ही सारे?" "कहाँ हैदासा है?" "सारे, हले 100 रुपया, जा महतो के यहाँ खाए, हमार नाव लिखवाए दे, ठीक है? नेउतौनी दे दिए।" "ठीक है बप्पा, ठीक है।" गए महतो के यहाँ खा ली, नेउतौनी लिखवेबे नहीं किन, वका नेउतौनी जौन पाइन, वका खर्चा कइ डारी ना। फिर महतो जब 15-20 दिन बाद मिले तो कहत हैं लड़का के बप्पा से, "कहो महतो, हमरे के नेउतवा करे ना आए रहा।" "अरे बाबू, का बात करत हो, लड़का के भेजन ना, 100 रुपया दे के खाइस ही, नेउतौनी लिखाए का हुआ है?" "का बात करत हो भैया, पूरा पन्नवा उल्ट डारिन, ओमा तहार कौनो नाम न निशान है।" फिर बप्पा घरे आवत हैं तो फिर जूता चप्पल से बात करत हैं। फिर लड़का से पूछे, "करे सारे, ते महतो के यहाँ गए रहे खाए, नेउतौनिया नाई लिखाई रहा?" "लिखाए तो रहा।" "हाँ सार, महतो मिले रहे, कह रहे कि नाई लिखाइस ही, तू हमें चूतिया बनावत सार।" फिर बप्पा महतारी बहन टाइप के कुछ बातचीत करत हैं, ओकरे बाद में फिर माफ कइ दियत बाटे। शहर में चलत है पॉकेट मनी। हर बाप अपने लड़का का जैसे जितना आमदनी होत है, 500 रुपया, 100 रुपया, 200 रुपया महीना में, हफ्ता में पॉकेट मनी दियत हैं लड़कन के यहाँ। अपने यूपी बिहार में यहाँ पॉकेट मनी नाई चलत है। अगर पॉकेट मनी के नाव ले लो तो सीधा थप्पड़। अपने यहाँ के लड़के लोग अपने हिसाब से मैनेज करत हैं। सब बप्पा कहें, "ए पप्पू, हियाँ हो।" "का हो पप्पा?" "जा सारे 1 किलो चीनी ले आओ, हले 100 रुपया ले, जौन पैसा बची हमें दे दिए।" "ठीक है।" गए 1 किलो चीनी लावे का तो लइहें तीने पाव, और जौन पैसा बची ओका जेबी में रख लें, फिर 7-8 घंटा बप्पा के सामने ना अइहें कि जौन पैसा बचा ओका भुला गए तब जाई। हाँ? अम्मा कहि दीनी कि जा भैया, हलो 200 रुपया ले लो, जाओ टमाटर ले आओ, आलू ले आओ, गोभी ले आओ, सब्जी ले आओ। तो तीन चार मेर के गए, कुल कमै कम सब्जी लिहे, जौन पैसा बची उहो लेके गायब रहे, फिर अम्मा के सामने 4-5 घंटा ना दिखाए पड़ी। तो अपने हिसाब से हमरे सब मैनेज करते भाई पॉकेट मनी। शहर में पॉकेट मनी चलत हुए, हमरे सबके यहाँ पॉकेट मनी नहीं चलते, अपने हिसाब से मैनेज करे के पड़त है भैया। तो भैया, अगर आपका वीडियो अच्छा लाग होइ तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो और चैनल पर नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर लियो। बहुत जल्द टीम के साथ वीडियो हमार आई। तो भैया, उम्मीद है कि वीडियो अच्छा लाग होइ। बहुत मेहनत से ई वीडियो बनाए बाटे और का करी यार, तबीयत खराब रह रहा है, एकरे वजह से वीडियो ना आया पा रहा। और कुछ लोग सोचिहैं कि अब ये लागत है अकेले बने हैं, तो अकेले नाहीं बने हुए भैया, टाइमिए नाहीं रहा, तो हम कहेन चैनल यार डाउन होन जाता है, तो लाओ कुछ ना कुछ बनाए के डालिन दी। तो आप लोग का अगर ये वीडियो अच्छा लाग होइ तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। और जौने जगह पर खड़ा हन भैया, देख लियो, यहाँ के लोकेशन बहुत मस्त है, क्योंकि धूप है भाई, उतना क्लियर आवत ना होई, लेकिन अगर शाम की अगर यह वीडियो शूट करो तो बहुत गजब के लोकेशन रहते, इतना ज़बरदस्त लोकेशन आते कि का बताई। तो वीडियो में पूरा देखे के लिए वीडियो, तब तक के लिए धन्यवाद, बाय बाय, टाटा।